कौन पूरब से उगाइन कि पच्छू से। मने बताओ, कहो छोटकी दुलहिन, आज कहाँ से बिना कहे छोटकी दुलहिन हमार गोड़ दबावत ही? अरे सासू अम्मा, रोज हमरे ही हाथ गोड़ पिरात रहत, तोहार कैसे दबाई देब? आज तनका ठीक ठाक रहन तो कहन ला तनका दबाई देई, और नाहीं तो कहूँ मर मुराई जाबू तो पुण्यो नाहीं पाइब। यही के मारे हम कहन ला दबाई देई। अरे छोटकी, हमार दबाई देते, हमार दबाई दे तोका हम ढेर कुल पुण्य दियब, और जिए 100 बरिस। अरे बड़की जिज्जी, पहले बुढ़ा तो, बुढ़ाई जाबू तो तोहरो दबाई दियब। का हो कहे ते? तोरे गोड़ दबावे चक्कर में मैं बुढ़ी बनाई देबे? तो चुपाई मारे जहाँ पड़ी हो पड़ी रहा ना, का टिक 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 बोला करत हो? देखा तू बूढ़ा, तोहार पटीदारी करत ही। एक दिन जब हम बूढ़ा गोड़वा दबाए बैठे ना, तो ये पटीदारी करत ही। चुपाई मारे आराम करी, तोसे बोलब बेकार है। तबे बार बार बोले जातू बिना बात के। बहिनी, बड़ी खतरनाक देवरानी बाटे। और एका खाली बात बात पे झगड़ा के ओढ़र हेरत है कि हाँ, जब बात केहू बोल दे तो हम झगड़ा करे के ओढ़र पाई जाई। और बहिनी, हमहू टिके टिके बोला करी थे। हम्मे कोनो बुढ़ंचा का सेवा करे का शौक लागे है? अरे, वो तो हम हिम बझान है, और जौन उनका भैंसिया बेच के मोटका के नाव लगाए है, अब्बे उते हुई आफत, अब्बे आई तब इनका मोटका निकारी। का बड़बड़ात है मने मन? हे सासू अम्मा, इहे कहत रहन है, तोहार गोड़वा ओड़वा केतना सुन्नर बाटे, हमरे सन के उमर के रही होबू तब तो और सुन्नर रहा होई। और नाहीं तो का, तोर लोन खानी जब रहन है तो गाँव में, पूरे गाँव में नाहीं के हमरे खानी रहा है। उ तो लौकाते है जैसे मानो कोनो रक्षसिन का गोड़ हुए। का कहत हो? इहे कहत रहन सासू अम्मा, लगबे नाहीं करत कि तोहार गोड़ जमीन में परत है। ई देख ले, सेवा होत बा सेवा। ये हमर भैंस गायब होई गे बाटे, न बुढ़ंचो का सेवा सत्कार करब लाग बाटे। ददाई, आराम से बोला, तू तो मार के कान फाड़ देबू, इतना इधर सोई रहा ना, तू तो मार के हवा हवा कह के एकदम चिल्लवा ढारियो। तू तो चुपे रहो मटको, नहीं मारा भी सोफा पर से बाहर आई जाबो। अरे बुढ़ंचो, जितना दिमागवा तोहार सेवा करे में लागत है ना, गोड़वा दबुआ में, अगर उतना दिमागवा भैंसिया गोरुआ में लागत तो आज हमार भैंसिया हैरान ना होत। पूरा गांव हेर ढारन, हमार भैंस कहूँ लौकान नाई। और ये बुढ़ंचो सेवा करावत ही सेवा, खटिया बिछाए कोई निबेक तरह नाई बैठ पाऊ तू, कि वैसे भैंस गोरू देखा करी। अरे ए मोटनारो, तनी तमीज से बात करा, तोहार सास है सास, तोहार लड़िका नाई लाग है, समझू कि नाई? बोले तमीज नाई बाटे, तनको भर दिमाग उमाग बा कि नाई कि तोहार माई दादा ये सिखाए के भेजे रहीन है, खाली चाचा चाचा करे के। दिमाग तो हमार खराब है बुढ़ंचो, अगर हमरे माई दादा पे चढ़बू तो तोहार सात पुश्त तोहरे आगे उतार देब, समझू कि नाई? मने बताओ, हमार भैंस हेराई गया बाटे, तब से ढूंढ ढारत ही, कोनो और देखाते नाई बाटे, और यहाँ बैठ के ये सेवा करावत ही, वहीं बैठी रहती तो हमार भैंसी हेरात। मने बताओ, पता नहीं कोनो खोल लई गए कि कहाँ चली गए, पता ही नहीं चलता बाटे कोनो और। नानी, एमे तोहार गलती बा कि हमार? मने जब खूंटा पगहा निक्का नाई बनबू, तो भैंस चाहे जहाँ चली जाए। नैहरे से अपने आए रहो, तबे हम कह रहे ना कि हम भैंस गोरू खियाई बोए नहीं, हम एकरे बारे में जानी नहीं, तू ही जानू। और सारी उम्र बीत गया, आज तक ले हम गोरू भैंस के बारे में जनबे नहीं किहन, तो हम चलब तोहार भैंस खियावे, और चाहे तोहार भैंसिया उड़ जाए, चाहे जहाँ चली जाए, हमसे कौन मतलब बाटे? और सारी इतना दिन होई गया, हम गोबर पानी आज तक ले देखबे नहीं किहन, अब बुढ़ापा चले तोहार भैंस खियाई है, बताओ तनी। अरे बाप रे बाप, बुढ़िया अबहीं नाई जानत गोबर कौन मेर हुआ था, हमें तो पता ही नहीं रहा, आज पता चला है। हे बूढ़ा। का हो रे, तै का टनटनात है? हम ई सोचत रहन है कि गैसवा तो जब हमरे लोगन आयन है तब लइके आयन है, तो चूल्हिया पे का दइके लगाए के बनावत रह्यो है? अरे बड़की जिज्जी, का मजेदार बात कहियो। हे मोटको, ढेर तू आपन दिमाग ना चलाओ। अगर इतना दिमाग कमवा करे में चलौतियो ना, तो एको काम बचा ना रह जात। खाली बैठे बैठे खाई के बस सोए कही द्या। और रही बात हमरे बनावे का, तो इतना कुल बगिया हमरे का करे बाटे, आ? बताओ नानी, कौने दिन रात खरतीर बाटे? हम खाना चैला लगाए के बनावत रहन, चैला। अच्छा, तो यह बात ही बाटे, नाई जानत रहन है। आ कहो मोटको, तू ही चले जा, तू तनका देखि आउ तू भैंसिया का। तू नहीं घुसुक सकतू कि हाँ तनका जाई देखी भैंस गोरू का करत हिन, का ना, एक दाईं ताकी आई। आ कहूँ हम के कामे बारी खेते बारी चली जाई थे कामे खातिर। आ खाली जैसे दूधवा दुही का लइके आई तैसे सब जनी जंगला कहीं ताका झाका लगबो, ले ले कटोरा पहुँच जाबो नाप नाप लेवे खातिर। ओका नहीं करे जाए चाही कि हाँ जाई देखी भैंसिया कहाँ बा कहाँ नहीं बाटे। एक दाईं ना ताक सकती, खाली दौड़ दौड़ सब जनी दूधवा ले एक दाईं पहुँच जइहैं। आ देखा बहिनी, तोहार भैंस तू जानो, ओकरे बारे में हमें नाई पता बाटे। बूढ़ा के जमीनी में बान्हे हो तो दूधवा तो लेबे करब, आ वहीन बटा वटा नाई बाटे तो कुल एक कम तो बाटे, जहाँ चरिया वरिया वही बोए ओए हो, ओमे तो हमार हिस्सा है ये बाटे, तो दूधवा लेबे करब, एमे हमें नाई हो करू बाटे। आ हम ई नाई जानित कि कहाँ तू काव करत हो, काव नाई करत हो, तोहार भैंस तू ही जानो। सब काव कही कि बूढ़ा उनके आज तक ले गोबर देखबे नाई किहीं, और उनका पतोहा गोबर काछे जाती। बताओ तनी, दुनिया जवार काव कही हम्मे? हम जाब गोबर काछे? हमरे बस का ई नाई बाटे, हम नाई जाब करे। यही के मारे हम अपने नैहर से भैंस वैंस नाई लायन है। देत रहिन हमरो माई दादा, लेकिन तो हम लइके नाई आयन। हम कहन वही हमार हिस्सा बेच के हमें पैसा दे दियो, हमें भैंस वैंस नाई चाही। बुढ़ंचा मोटका से तो बोले के हमार मने नहीं कहत बाटे कि एन्हे काव करी, लेकिन अगर आज हमार भैंस ना मिला ना, तब देखो तोहार हम काव करी थे। तेमे हमार कौन गलती बाटे? तोर भैंस तय जान, तो हमरे खोपड़ी पे काहे ते इतना नाचत है? मने हम तोहरे खोपड़ी पे नाचत है? पूरा गांव ढोआ ढारन कुल जगही और कहूँ मिलते नहीं बाटे, तो का करी हम? मझली जेठानी जी, तोहार भैंसिया का पता ब्यूटी पार्लर चली गई हो, तनका देख लेती हो। बहुत तोहरे बात काटे आवत है, बहुत आवत है। मने बताओ का करी भैंसिया हमार ब्यूटी पार्लर जाई के? अरे मझली जेठानी जी, काहे इतना गुस्सा होत हो? हम देखे रहन तोहरे भैंसिया सिंगा बड़ा बड़ा होई गया रहा, का पता वो कटवावा गया हो जब तू नहीं कटवावत रहो। अरे नाई छोटकी, बहुत समझदार होई गए है तैं। आ नाई जानत रहन है। हो सका घुघुटारो, जा देख ले, दो चार ठो आसपास बाटे, कहूँ कटिंग करावत होई अपने सिंगिया के। करे बुढ़ंची, ते का मुसुक्का काटत है? तोका कौनो फिकर नाई बाटे? बताए दियो, 80-90 हजार का भैंस हुए, कुल गायब होई के बाटे, एन्ने कौनो फिकर नाई बाटे। कुल डूब जात बा पैसा कौड़ी, तनको भर गम नाई बाटे, मुसुक्का काटत ही बुढ़ंचो। तो मैं का करूँ, हाँ? तोर भैंस तय जान, हम का करी? तो जाके अपने दादा से कह दे, जौन दहेजवा में दिए रही, फिर से दे दई हैं। हम नाई जब भैंसी के टेंशन में देह दुबरवावे, बहुत मेहनत कई कई दहिया बनाए है। जाओ, जाओ तू हेरो और जाओ लेके आओ, हमें नाई टेंशन लेवे के बाटे। काने कौने खंडहर में लाई के हमार माई दादा ढाप दीन है। और देवरान जेठान तो एकदम पगले हैं, और सास बाटे वो पागल ही बाटे, एकदम पगले बाटे, दिमाग उमाग नाई बाटे। बताओ तनी भैंस हेराई गे, इन्हन कुल मुसुक्का काटत हैं, तनको भर नाई बाटे टेंशन कि हाँ मने बताओ इतना महंगी भैंस रही है, कम से कम नाई ढेर तो संगरिया हेरवाए तो लेई और नाई देखा भाला करी, नाई तनको भर गम बाटे, पलट के जवाब देत हैं। महे पागल बा एकदम, हमार ससुरार कार्टून बा, कार्टून पूरा पूरा। हे सुना घुघुटारो, भगवान नाई आ रहे हैं तू यहाँ भेजे, तोहार दादा खुद आ रहे हैं यहाँ पगलवन के संगरी तुम्हें भेजे। जे समझू कि नाई, तनका जबनिया संभाल के निकाला करो, नाई तोहार जबनिया खींच के तोहरे हथवा में दे देब, समझू कि नाई? सास होई तोहार, कुछ इज्जत कई के बोला करो। का कहू बुढ़ंचो, तू हमार जिभिया उखारबू? अरे अब एक आध दुई घंटा हमार भैंसिया ना मिल जाए तो हम खुद तोहार जुबनिया उखार के तोहरे हथवा में धई देब, समझू कि नाई? जात है अब्बा देखी तब तुहे। बड़ी आहे जिभिया उखारे वाली, बड़ी हरामजादिन सास बाटे, तनको भर गम नाई बाटे, ऊपर से लड़त ही आटे। खूंटा उटा सही से बांधे नाई होबू, और नाई के दिन दहाड़े भैंस चरा ले जाई, हाँ? अब का बताई हम, हमरे कुछ कहब सुना समझी में नाई आवत बा, का बताई हम। नवीन नइये खुटो हो, नइये पगाहो हो, इतनो नाई ढील बांध दिए हो अब कि मतलब खुलाई गए, चली गए होई। लेकिन हो सके, लेकिन तो कैसे हो सकत है? अगर खुलाए गए हो तो बगलिया घसिया उसिया रहा, चरे ओरे होत, ना कहूँ कुछ चरे बाटे, ना कुछ भय बा, ना छिदिर पिदिर कोनो ओर का नाई कोनो मेर के बाटे, तो हम कैसे कह सकी थे कि भैंसिया खुलाए चली गए? अरे वही बगलिया बड़की बच्ची रही है, पूछ ले अगर रहा ना उनसे, बगलिया उन्हों तो चन्निया बाटे, उन्हों तो भैंसिया वहीं रहा था। केउ रहबे नाई करा हो टाइमिया, औ का बताई देई, कुछ समझी में नाई आवत बाटे, कहाँ ढूंढी भैंसिया के अपने, अबहिनो नाई केउ वहाँ बाटे देखेन है। तोहरे वजह से गोड़ पिराए लाग बाटे ढूंढत ढूंढत, और दूसरे गांव पहुंचू गा है, और केउ अपने दुआरे बांधे रही भैंसिया तो दी थोड़ी ना तुहें। ऐसे कैसे नाई दे भैंसिया? केहू गोरू बछरू अगर तुराए दूसरे दुआरे चला जाए ते बांध लेई, तो तेकर भैंस गोरू नाई केहू देई? मने बतावा, कैसे नाई देई उ? नाई के बांध नाई लेई, मान ले अपने गांव में रही तो कोनो बात नाई बाटे, लेकिन दूसरे गांव में जब चली जाई ते बांध लेई, तब ते दे दी थोड़ी ना। अरे हे बड़की जीजी, रुका तो, रुका, हई देखा हमार भैंसिया हुआ, तनी रुक के देखा तो। हाँ रे मझली, ई तो लागत है तोर भैंसिया हुआ, लेकिन के हो, के लाइके आज बांधे बाटे तोरे भैंसिया के, केउ यहाँ बा नाई, देखात नाई बाटे। हे बजरंग बली, ई मनैया घरा यही बगलिया रहा है। भगवान सही रही ना हमारे कि केउ रहा नाई घरा। दादा बची गयन, नाई तो अब्बा उ मनैया देख पावत हमें जुरते पहचान ले, तब तो हमें घुघुटारी पटक पटक मारत जान पावत। अरे तो मझली देखत का हो, खोल ले चलो, ले चलो अपन भैंस हुआ। आप लोग कौन हैं? क्यों रे, कौन है हम लोग? का रे चोटनिया, ते इतनी बड़ी चोट्टिन निकले, हमरे भैंस हमरे दुआरा पर से ते खोल लाए। बताओ बहिनी तनी, इतनी बड़ी चोट्टिन। What nonsense, बात करने का तरीका नहीं है। देखत हो बड़की जिज्जी, ई भैंसिया का लाइसेंस मांगती है। अब भैंसिया का लाइसेंस बनवावे के पड़ी, बतावा तनी। जानी जमाना कैसने आई गवा, भैंसियो के लाइसेंस बनवावे के पड़त है। लगता है पूरी की पूरी गंवार हो, बात करने का तरीका नहीं, बात सुनने का तरीका नहीं, और पता नहीं कहाँ कहाँ से लोग आ जाते हैं। चली जाओ यहाँ से। सुन रे चुट्टिनिया, तोरे दुआरा पे खड़ी होए के शौक नाई बाटे हम्मे। बताओ तनी, हमार भैंस हमरे ही दुआरा पर से तै खोल लाई, इतनी बड़ी चट्टिन, तोके पूरी दुनिया में हमरे भैंस लौकत रही का? आज हम अपन भैंस लइके जाब। कितने बदतमीज लोग हैं ये। बड़की जिज्जी, लागत है अंग्रेजी में बात करत या, ई बदतमीज माने का होत है? एकर मतलब ई होई ना कि कहत या तू कितनी सुंदर हऊ। हाँ, है तो बदतमीज। हमरे केतना बदतमीज केउ हइये नाई बाटे, समझू कि नाई? और हमहू बदतमीज है, हमार मम्मियो बदतमीज है, हमार पूरा खानदानवे बदतमीज बाटे। अब बतावा का कइ लेबू? कहाँ से इतनी बोरिंग बोरिंग पागल लोग आ जाते हैं? यही के नाते बहिनी कहा थिन कि थोड़े बहुत अंग्रेजी पढ़ लेवे के चाही। माने कि हम अंग्रेजी पढ़े नाई है, लेकिन एकर मतलब तो समझते है कि वो अंग्रेजी में कोनो गरियावत आटे। पर देख लाई है, झूठो कहि दिहन मझली के, तो वो पूरा खानदान में बदतमीज बनाए दिस। बतावा बहिनी, इहो मेर लोग होती, यही नाते कही थोड़ा बहुत जाने के चाही। तू पागल, तोर खानदान पागल। मने बताओ, इतनी बड़ी हिम्मत होई गया तू, हमार भैंस खोले लायो, तनको भर तोहरे डर नाई लाग? मुझे पागल वागल मत बनाइए, ये भैंस खरीद कर आई है और लेकर मेरे पापा आए हैं, पैसे देकर लाए हैं। देखा, चाहे पैसा दे के लाए हो, चाहे रुपया, अब हमार भैंस मिल गया, हम लइके जात हई। तो भैया बाबू बहिनी लोगन, इनका भैंस मिल गया, अब जात है अपने अपने घरे। अगले वीडियो में फिर मिली था, तब तक के लिए नमस्कार।